लवली मैडम 10 वोट से जीत गई। ले, ले, ले। ये देखिए। ले। एक मिनट, एक मिनट। बच्चा बाबे यार, 10 वोट नीचे है, देखत है के के है। ए, देखो, ए, कितना खुशी हो रही है। ए, का भा लवली? ए, लवली, लवलिया, ए, लवलिया। अरे, ए भैया, अबे शांत रहा। अबे। निरहू लवली मैडम से 11 वोट से जीत गए। ये, ये, अरे, जीत ले, जीत ले। ए, लवली, ए, लवली। गिनती गलत भा, तू सब पैसा बांटे है। जितना प्रत्याशी यहाँ सब शांतपूर्वक बैठा रह जाया। अब बक्सा खुले चलता है बीडीसी के, गांव के नाम किशुनगंज। तहां सब पता लागे भाई, इतना दिन बहुत दौड़े रहे ना। अरे लवली मैडम अबकी जीती हैं, समझे? अरे उ तो भाई तनी देर में पता चलता है। अब भाई तोरे मुँह में करिखे छोपा जाए। तो अरे देखे नहीं उल्टा पड़ जाए, इनके मुँह में छुपाए के बजाय उनके मुँह में छुपाई जाए करिखा। घूमे है ना रात रात भे, दिन दिन भे पूरा। लवली मैडम 10 वोट से आगे चलती हैं। ये ले, ले कटोरे में भीख मांगबे तू देखे। हाँ भाई, तू छोलवाए खुरपी से घास ले, समझे? हम तो जीते ही, हम काहे घास छोलब? अरे का 10 वोट से आगे होइगी, जीत लिही का? अबे कई जाने नहीं वाले मनइया नगवा पड़ा रहा हो तो। कहो निरहू। हैं? हमका लागे सही ढंग से प्रचार नाय करे रहे। प्रचार भा यार, अबे शुरुआती नहीं हटे, 10 वोट से आगे होइगी, का होती जीत ली? अब आगे न हो जाइए, तू जितबे न करबे, देखिए। हमका लवली मैडम 100 वोट से आगे यहाँ। ये ले। अरे बैठा आराम से, समझता है कि ना? बहुत फनफना ना। अब का पिछाड़ पे 100? अरे अबे आ बक्सा खुला, अबे बा बचा है यार, बा में निछान झार झार नहीं निरहुए के है। और का? अबे हवा लवली मैडम निरहू से 130 वोट पीछे यहाँ। ये ले। बहुत अच्छा, बहुत खुशी भई। ले ले। हवा मुड़त रहता तो, हैं? अबे देखा। अब का भा, अपनी बार अबे देखा, का भा? कटोरा उटोरा लाई ला, नहीं हुआ, आंसू आंसू चुए लागे, दिक्कत हो जाए, कपड़ा भीज जाए। दी कटोरवा अपन। कौनो जरूरत ना है, तू शांत बैठा रहा बस। घासिन छोलवाओ तो इसी हिसाब से, घास। का भा हो? का भा? अरे गिनती पूरत हो दे पहले। हाँ, अपने लास्ट में पता लगे जीत हार। अपने पानी उनी पी ले, नहीं पता चला झटका लाग जाए। अरे हम पानी पी। लवली मैडम निरहू से 20 वोटे से सिकुड़त यहाँ। ये देख लिया। का भा? का भा लवली मैडम? अरे मुँह जिन ढाका, अब समझ में आए। अरे करिखो लागे पारी आवत यहाँ, अब ना, पहिले से ढाक ले। और का? का लवली मैडम का कॉलोनी ना मिले का अब? अरे भाई शांत रहा भाई, देखा मिले काहे ना, हम जीत भाई। अरे हमन कॉलोनी वोलोनी नहीं मिलत, नलका और खड़िंजा मिलत है। तो लवली मैडम के प्रधान से जमत है, ठीक बा, वो देवाई देइहैं। बस जमाए रहा, देखत है कितना जमत है। निरहू से लवली मैडम 20 वोट आगे होई के बाटी। ले, ले, अब बोल, का बा, मुँह में दही जम के का? बोलती ना निकल दिए, दही जम के मुँह। ऐसा जाएंगे काम से। लवली मैडम 40 वोट से आगे चलती है निरहू से। वाह। लवली मैडम जीत गया वो। निरहू, हैं? हमका लागत यार, तू यार प्रचार सही नाहीं करे यार, दोगलई कई गेन सारे। ई बताओ, शराब उराब पियाए रहे कि नाहीं? शराब वराब बहुत कम पिया रहे, कटोरवा ये बांटे रहे यार। निरहू छलांग मारते हुए लवली मैडम 60 वोट आगे। ये अब दही जमाए, माठा जामे, माठा। बड़ा हम ना दही ना जमा, ठीक बा? अरे हम जमाउब, हम। अब सब उल्टा करब, देखत रहा। का, कमो उल्टा करबे घर? नहीं यार। तो, अरे बताया ना, जेका जेका भाग कहे, आ जौन जौन देख, ओके उल्टा कइ देबे, देबे न करबे। तोका नलका कहे ही ना। हाँ। बक्सा में खाली अब 10 पर्ची बचा है, देखे के के खुलत है। हे भगवान, कहा हम इनका जिताए देते, एका लवलिए बताई, फिर हम का कहती ढंग से। कुछ ना, बचला तू देखत। लवली मैडम टोटल वोट 250 पहुंच चुकी यहाँ, और निरहू 20 वोट पीछे यहाँ। ले, ये, ले। उससे गया काम से। अरे अबे जिन का होगा, ती काम से भेजा समझू, अबे और निर्णय आए। तू सब जीत चुके अब। इतना हवा में ना उड़ा, ना गिरे क्या का थी जमीनिया पे। ऐसे बोलत बाटे जैसे घूस दे रहा है। आखिरी पड़ाव चल रहा है, आखिरी पड़ाव चल रहा है, तुम जीतिन जइहैं लवली मैडम। अरे जीत जइहैं, ऐसे जीत जइहैं, बताओ बैठा है। पूरा गांव, पूरा गांव का थी ना, क्षेत्र के लोग हमारा सपोर्ट करे हैं, समझे? निरहू लवली मैडम से 10 वोट आगे चलता है। ये देख ले, आई गया ना लाइन पे। ई तो आगे पीछे होत बा, ठीक बा? हाँ, तो और का होए, आगे न पीछे होए। ज्यादा टिप टिप बोले ना, मैं खुनबो करब तो कहियो जान ले। ए, यहाँ झगड़ा ना करे आया, समझतिया कि ना, ना प्रशासन आए, मार के बहियाई दे। हाँ, तो कहते शांत बैठे रहे ना फिर। हाँ, तू सब शांत बैठा रहा, समझो। ए, ज्यादा टिप टिप तो इन बोला। लवली मैडम छलांग मारते हुए टोटल वोट 300 पहुंच चुकी हैं, तबो निरहू पीछे यहाँ। ए, देखा, पीछे यहाँ, पीछे। पहले कहाँ सोच गया लगा, पीछे है अबे। समझ, पहले बात पूरी सुना करा, समझू? हमका लगा आगे। आए बाटी हमका हरावे, ऐसे केउ हरा दे हमका? मिठाई उठाई के व्यवस्था करा भाई। अरे मिठाई यार, हुआँ लड्डू बनवावत है दुकान पे। निरहू के टोटल वोट 350, लवली मैडम के वोट 340। अभी आगे। आगे ही यार। कहाँ दांत ना निकाला, दांत ना निकाला। का खुश होत गया लवली मैडम? अबे 10 वोट से पीछे बाटू तू। निरहू को टोटल वोट 330 के आगे सीधा छलांग मारते हुए लवली मैडम 420 वोट पे आई है। हाँ। ये ले, ले, पूरे ले। खुश होत रहत गया। थोड़े और बचा बा बस। बहुत बचा है। ए, हट, हट, हट। पानी आपे लेके आवा। अरे तनियत पिए दे। काहे पिए दी? काहे का आपे पानी लेके आवा, दम हो तो। अरे रहा दे लवली मैडम, यहाँ सोच गिरे तो वैसे मोहनत होई है, जाना केउ जान न पावे ना। हाँ। ठंडा पे हो डायरेक्ट। और का? निरहू लवली मैडम से एक वोट आगे चलता हाँ। ओहो, मिठाई खाए के नंबर आ गया है। एक वोट से बहुत कुछ होत है, एक दो वोट से तोका हरौबे करब। अरे पनिया रखे रहा, मिठाइया खा के पनिया पिए काम दे। और का? लवली मैडम निरहू से दो वोट आगे चलती है। ले, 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 बोल। का भाई? ला दे पनिया मुँह पी यार। झटका लग जाए। हाँ, नटाई सुखाई गी होए। निरहू लवली मैडम से तीन वोट आगे यहाँ। ए, देखा हो, बहुत खुल्लम खुल्ला सपोर्ट होत रहा ना। अब देखा। ओ सही से गिनती गिन ना पावत बाटे, बस ठीक बा, इबना आगे पीछे करत बाटे। जा तू गिन आवा, दम होता, जा गिन आवा, तू का होत हमरन कहती जितौबू। समझू, इतना वोटे गिरा बा हमरे कहती। हाँ, तोरे वोट मारो वोट गिरा बा तोरे कहती। गिरत हइये बा। लवली मैडम 10 वोट से जीत गई। ले, ले, ले। ये देखिए। ले। एक मिनट, एक मिनट। बक्सा में यार 10 वोट नीचे है, देखत है के के है। ए, देखो, ए, कितना खुशी हो रही है। ए, ए, का भला लवली? ए, लवली, लवलिया, ए, लवलिया। अरे, ए भैया, अबे शांत रहा। अबे निरहू लवली मैडम से 11 वोट से जीत गए। ये, ये, अरे, जीत ले, जीत ले। ए, लवली, ए, लवली। गिनती गलत भाई, तू सब पैसा बांटे है। कौन? पैसा बांटे, ये भाई के फुस। हार पहले के हमका सबका जिताए रहन, तो बाद में तोका जिताए, एकरे मतलब तू सब घूस देहे बाटे। घूस वूस कुछ ना, पर्ची है, मुने मुन भरा नहीं। कैसे है मुने मुन पर्ची भरा? गेट के सामने फालतू शोर शराबा ना होए चाही। पुलिस प्रशासन ध्यान रखे। फोड़ जाओ भाई। प्रशासन आए तोका तोरी डाए, करिहइयाँ सरिहइयाँ सब ओकरे चक्कर में न रहा। एक काम करा, निरहू, तू पर्चा लइके आवा, आवा फट से लड्डू उड्डू बटाओ। ये गिनती गलत है। और का घूस दे आदमी है। चल अपना बॉक्स में 10 पर्ची बची रही, 11 वोट कैसे जीत जाइए? 10 वोट से हम लोग खुदे जीतत रहे। अरे यारा चपकी रही सो एक आठी और कता। अरे चला अब मुहिम करिखा लाग गवा। खुल्लम खुल्ला सपोर्ट रहा ना, अब देखा देवाऊ नलका खड़िंजे तोका सब कर ले, हाँ। खुल्लम खुल्ला सपोर्ट करे रहू हो, कॉलोनी चाही, कॉलोनी। हम निरहू भैया तोरे कहती है, ये तुम का हमरे कहती? ओ छना इनका से भेजा उधर। तू सब झट बगल हो बताई। ना माना, गिनती गलत है, फिर से होए। अरे जा करवा, जा। फिर से होए। जा, जा, जा करवावा तू। हे, तोरे हुआँ दादा बैठा, दादा। हम एक हाथे में घूसो देब हम, हम सिखात रही। ए, इनका पहले वहाँ हारी भेजा। ए, भौजी। नहीं, हम तोरे कहती रहा। पैसा वाली घूस न रहा होए, घूसा रहा होए। और का? किशुनगंज के बीडीसी प्रत्याशी निरहू जीत की हार्दिक हार्दिक बधाई। ये देखा, चला, जा, जा। फाइनल डिसीजन खत्म। ए भैया, मुहिम चला, हमरे घरे 1 किलो लड्डू भेजाए दहा फिर। अरे भौजी, भेजाए दे, सब घरे भेजाओ, टेंशन न लेत जा। हाँ, एक बात बताई, हमहू सुना तू बीडीसी जीता है, लेकिन घरे मेहरारू रोज हरबे है। समझा? के तू आपन देखा, हम तोहरे साथे रहबे न करब। हाँ, निरहू, इनका छोड़ा यार, एक ही बनाया बढ़िया कमरा, वही ऑफिस ऑफिस वही रहा पड़ा। का जी लवली मैडम? हाँ। इनका कौनो उल्टा सीधा केस में फंसा दे, जेल में रहा, बीडीसी तू ही संभालबू फिर। कौने उल्टा सीधा केस में फंसाइए, मनसेधू है इनके। और का? अरे, छिनारा लगइए, कौन छिनारा लगइए? अरे, दहेज वाला केस लगाए दिए ना। अरे, दहेज ऐसे ना लाग जाए। दहेज कुछ लीने नहीं रहे बियाहे में। अरे, तू कहता है ना, ये बोलिए देखे, फंसबे तू। जा, हम तो कहते किंते, अरे यार, चला जा यार, तो कहते पार्टी दे। बीडीसी देखी कैसे करत है। अरे, तू ही जा, देखब तोहार हम, समझे? ठीक है, चल। ए, लवली ले।